त खाया, नाहीं त चला जाए, ठीक बाटे, घर छोड़ के। ए, ए, कायदे से बतला हमरे बाप से, जानू कि नहीं आए? हमरे बाप से बढ़ के ना होई बाटू। तोसे तो बढ़िया तो हमार बड़की पतोहिया ही रही है। जा बड़की पतोहिया के लिए चटता नहीं, का ओकर छोटकी पतोहिया ले माया, जा चला जा। जीजा जी तनी हलके हलके, डाली ना रंग ललके ललके, जवानी हमर झलके झलके। अबे तक माई लागत आई सोए के उठी ना आई बाटिन, सौता ही अहिन। का जनी का हमरे परसन ताप में मरी जाती हैं देश भर के माई। आई कि नाई? हाँ, दीदी के साथे चली काम बटाई ले, छोट हऊ त का करबू, बैठ के खाबू। दीदी केतना दिन तोहे बैठ के चपइहीं, एक एक टाठी खाली खाई खाई के बेटे के तरह सरकाई देही टाठी। का हो मलकिन, खाना वाना बनाए हो, लावा खाई ले, चली हमहू अपन टाइम से अपने काम पे। ला खाई ले। केस माटी खियावत हूँ? केस माटी खियावत हूँ? आज हम रची के सोई के लेट उठे है, जाने? तो देखत ही चारों कइती बासन फैलावा बा, चूल्हा चौका पोता ही पाता नाई न, बासन माजे ही नाई न, कुल काम धाम करे लेट होई गया स्वामी, जाने? तो का खाना नाई बनाए, अब खाना लेट से बने। तोरे छोटका जौन एक जनी अहिन, ओ नाई कइ सकतीन? का जरूरी है सब कमो हमहिन अकेले करी हो? जब तोका पता बा हम रोज 9 बजे काम पे जाइत है, तो टाइम से खाना नाई बनाए पाऊ? हाँ, तू रोज टाइम से बनावत रहे, आज रच के लेट होई गवा, जाना कि नाई? अउ का कुल जिम्मेदारिया घर क हमहिन अकेले हई, हिसो कुरवा कुल हमहिन अकेले लेबई, उनकरा ना समझ में आवे के चाही, चली काम धाम बटोर बटार के दीदी के साथे करवाई लेई। अरे अबे उ नई है, छोट है, ठीक बा, अबे ओकरे उतना गुण सहूर नाइन, बुद्धि नाइन, ठीक बा, थोड़ा तुहिन कइ ले करा। ओकरे बहुत बुद्धि है, लड़ाई बरे बहुत बुद्धि है, हियाँ हुआँ बात करे बरे बहुत बुद्धि है। आई यहाँ हमका जो ना कानून बतावे बरे तू। अरे जाए दे, संतोष करा, ठीक बा, घरे में तू बड़ी हऊ, थोड़ा तुहिन काम कइ लेबू त का कम हो जाए? हाँ, हम त करबे करब, हमका त नौकरानी बनाए के लिए आई ना, हाँ, नौकरानी थई यही, काहे के ना करब, हम थोड़ी ना मना कर दे कि ना करब। देखा, अगर परिवार चलावे के जानता हूँ, अब दुनू जनी में एक जने के जवन है ना, थोड़ा सुन सही के रहे के परे, नाहीं तू टाइट होबू, ओनहू टाइट होई, परिवार टूट जाए। इतना दिन से सुनते सहत ही, इतना दिन हमके कभू कुछ कहे है? आ? अरे जाए दे भैया, रहाए दे, ठीक है। देवरों को अपने लड़के की तरह मनाए के रखी थी, उनका जो ना बनाओ खियाओ, सारा काम धंधा उनकर हमहिन करी थी। आए हमका कौनो पुराइठ होइ गई यही, हमहू तो नहीं नवेली है, बहुत ज्यादा पुराइठ नहीं यही, लेकिन देखा घर कितना बढ़िया संभारे यही। ई तो तोहार बड़प्पन है, जानता हूँ, जाए दुल्हन जितना सहूर बा उतना करते हैं, तू अपन थोड़ा रच के गम कइले करा, दबी रहा करा। चला ठीक है, एक काम करा। हाँ। तू जा कामे चला जा, हम खाना बनाए के लइके आउ, वहीं दई देब तोका, ठीक? मतलब बिना खाए जाई? अब काव करी, अब खाना नाई बनाए, देखता बर्तन लेवारे है, अब चलता ही सब्जी भात रोटी बनाउ और फिर खेते में लइके आउ। अगर हम बिना खाए काम पे जाइत है ना, तो हमरे चक्कर आओ, चक्कर खाए के ना गिर जाइत है। अरे तो काव करी, अब काव दे तो ढूढ़ी तिलवा खाबा? अब कुछ खाब ना, एक काम करा जानता हूँ। हाँ। अगर काम पे ना जाब, पैसे न मिले, अगर पैसे न मिले, परिवार न चले। हम काम पे जाते, तू जो है ना, जल्दी से खाना बनाए के लेके आ जाऊ। ठीक है, जा तू। जाई तब? हाँ, जा। चल, ठीक बा। चली, आज बिना खाएन काम पे। बा ससुर दिने बेकार हमार। ए महारानी, महारानी, ए महारानी, कौशिल्या का के? सबेर होइ गया होइ, तू उठ जा। तोरे रचकौ लाज शरम बा देही में? का भा दीदी? का भवा? तोहार जेठौत बिना खाए चला गएन काम पे। हम रोजे 4 बजे रात उठ जाई थी, उठ के सारा काम धंधा कइ लेथी, उनका टिफिन बनाई के दे देथी, लइके चलो जाथिन, खाओ लेथिन। लेकिन हम तनी लेट होइ गया तो उठ के बनाए के उनका दे नाहीं पावत रहू तू। दीदी, हमसे लड़ा जिन, ठीक बाटे, अबे हमार नई नई शादी भई बाटे, हम अपने घरे खाना पीना बनाए नाहीं, सीख लेब धीरे धीरे रहत रहत। तो अपने घरे छक्कन की तरह नाचत रहू, पैसा कमात रहू का? दीदी देखा, हम दुलारे के बिटिया ही, ठीक बाटे, अकेल रहे घरे में। दुलारे के बिटिया रहू तो अपने बाप के कह दे हो, तू तोका कोनो राजा महाराजा के हियाँ करे होतन बियाह, जहाँ तोका कोनो काम धंधा ना करे के पड़त, खाली रानी बनी बैठी रह तू। अब देखा गरीबे घरे आई बाटू, ठीक है, तोका सारा काम धाम करे के पड़े, हम जौन जौन कहब कुल करे के पड़े। दीदी झगड़ा जिन करे, जौन कहबू हम आई कई लेबे, ठीक बाटे। बड़ा आई कई लेबू की? इतना दिन से तो नाई कैलू हू दीदी, बनैही, खियैही, मजही, धोइही, सारा काम अकेले करत ही, निक्को बार नाई हो तू देखे कि हाँ दीदी कैसे करती हैं, चली हमहू सीखी, हमहू करी, कहिए बुढ़ाई जाबू तब करबू? हाँ तो दीदी कहत ही ना, अब जब करे लगबू चली, अब हाथ बटाए लेब काम में तोहार। हाथ बटाए लेब काम में, जितना तू हऊ ना उतने हमहू रहे जब हमार शादी बियाह भवा रहन, लेकिन हमें जब पूरी जिम्मेदारी मिली, हमार सास मर गई तो हम पूरा सब कुछ सीख ले, लेकिन तोहका त कजनी कितना टाइम लागे सीखे पढ़ाई में। दीदी अबे 4 दिन भा बियाह भए, ठीक है? 4 दिन भवा, सही कहत हो नहीं, आजे डोआ उतरी नहीं यहू तू। हाँ ठीक बाटे, जा जौन करे के रहे बताई दू कइले। हाँ तो सुन ला, एह घरे में देवरान जेठान दुई जनी अही, आज के बाद पारी लागे, एक टाइम के खाना बर्तन चूल्हा तू करबू, एक टाइम के खाना बर्तन चूल्हा हम करब, समझू? हम अकेले सारा घरे काम ना करब। जब अकेले रहे तब करत रहे, जब तू आइ गई त कहे कि हम अकेले करी? हम अकेले थोड़ी ना खात ही। तोहर मनसेधुओ तना तना खात हन, कहूँ कमाई धमाई ना जात है। हमरे मनसेधु अकेले बेचारा दिन भर खटत रहत कुकुरन की नइया, दिन भर खटिहीं, रात के पैसा लेके अइहीं, सबेरे पुर्र होइ जाए पैसा सारा। हाँ तो का हमका चिल्लात हऊ? जौन बोले के हो ना, जाइके हमरे मनसेधु के बोलू। हम तो मानत ही ना, हम काम तोहर कराए लेबे जितना कहबू, लेकिन हम पूरा काम ना कर पाउब, ठीक बाटे, अकेले। हाँ, पूरा काम अकेले ना कर पाउबू। अब पातर पोखा सरबत सोखा, देखे के पातर रहू, आ खाबू तसला तसला भर भात, कहबू दीदी रच के और दे दे, दीदी रच के और दे दे। जब खात हो तब तो नाई कहा तुम अकेले ना खाए पाउब दीदी। दीदी, हम अकेले ना खाई, ठीक बाटे, तोहर मनसेधु खात है ना, तू खात हो। हाँ, तो हम खाई थी, हमार मनसेधु खात ही ना, फोकट के नाई खाते, हमार मनसेधु कमात हिन दिन भर जाए के जानू खेते में, डह डह करत हिन तब खात हिन। हमहू खाई थी, पूरा काम करी तब खाई थी। तोहरी तोर मनसेधु तरह फ्री में नाई खाई जानू। हाँ तो जा, जहाँ जात हो। हाँ तो हमसे ना जबान ढेर के जिन लड़ाओ के बताई देतई। नान के बाटू, पटर पटर कैंची की तरह जबान लड़ावत ही ना कि रच के तर ना दी, ठीक है दीदी, हमसे गलती होइ गवा, लेकिन हाँ तो मानत ही ना हमसे गलती होइ गवा, जौन काम कहबू कराई लेबे, तबो चढ़ी जात हो। तबो चढ़ी जात हो। काम धाम तो करबू ना। करब तो अब कई दाई बताई, बताओ कई दाई कही। हाँ तो ठीक है, हम जाते खाना बनावई, ठीक? तू घर में झाड़ू पोछा कई ना हो, हम खाना बना के ले जाब, उनका खाना दे भरे। चला ठीक बाटे, जा। कचकचात रहत हन, हमेशा ना करबे, एको काम ना करब। का रे, खाना वाना खाए कि नहीं आई? हाँ, बने के दे रहा, खाए लेबे। जौन तारे के घरे में भौजाई हमेशा कच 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 करत रहे, जब से उतरी यही ना, तब से कच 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 पूरी जिंदगी हमार खाए ले गई। अरे हमार भौजी तुहैं काव कह दीन या? काव कह दीन ही? अरे खाना नाई बनोतो, हे ही नाई करतो, हाव नाई करते, बताओ कितना काम करी अकेले, हम मर जाई का खटत खटत? अरे देखा, हमरे भौजी के ऊपर फालतू जिन गुस्सा। हमार भौजी बेचारो बतावा इतना दिन से काम करत हइन, उनहु परेशान होइ गइन, उनहु थोड़ा हाथ होथ बटाई लेबा करा। हाँ, तोहू भौजाई गुलाम है, वही जो अपने भौजाई चटुआई कर, हम ना कह पाओ। अरे, तोहका रे समझावत बाटी, कहत बाटू, अब भौजाई गुलाम ही। हाँ, तो हाथ के मेहंदी ना छूटी बाटी, तब इस काम करावे लागिन। अरे पगलो, हम ना चाहत बाटी घरे में बंटवारा होई, चुप मार के कायदे से आज संझा से हमरे भौजी के हाथ बटाई खाना वाना बनवा लिहू। हाँ, तो तुहिन काहे ना बनवाई लेत हमार संती? हाँ? तू किथे बिदाई बटुआ राज करे बीन? राज करे बरे ना ही, कवन राज करब ई मड़ई में, बताओ कवन राज करी? अरे, तो अपने बाप के पहले ना बताए पाए रहू, मड़ई ब्याह का बे? हाँ, तो ढेर से हमार दिमाग जिन खराब करे, ठीक बाटे? एक तो तोहार भौजी जौन उठी है ना, सबेरे से कच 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 करे है ही। हाँ, कच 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 करे बाटिन। नान नान रहे तब से हमार भौजी बने बने खियावत बाटिन। हाँ, तो अबो कत बने खियावे, का ओकरे नाई बनावत हइन ही? अरे, खियौबे करिहिन। खियौबे करी, हट जा, हट, चला जाया। आई है ना, ज्ञान दे हमका। खाना बनाई दे है, लाई जाइए उनका दई दे, भूखान होई। सबेरे से कुछ खाए नाई बाटेन। इनका राड़ो कोनो बात बोला ना, तो जर जाथिन, लड़ाई लागत हिन कि नाई, हाँ, जौन दीदी कहती हैं, सही कहती हैं, मेरे अच्छे के लिए कहती हैं। सुनत हा? आई गयो खाना लेके? हाँ, आई गए, चला खाए ला, भूखान होबा ना। चला बाहर छाए खाब। आवा। चला। या पहले हाथ धोई ले। कहा तही? हाँ, बोला। हमरे भाई के बियाह पड़ा बाटे। हाँ। शादी में जाए के रहन हा। हाँ। और मजे खर्चा लागे, तू तो जनता ही है महंगाई कितना तेज है। शादी बियाह में खर्चा तो लगबे करत है। हाँ, तो वही हम कहत रहे ना। हाँ। भौजैया हमार हमसे कहे बाटे कि ननद रानी हमका सोने के नथिया चाहे। हाँ। तो हमार जियरा बड़े गाढ़े पड़ा है कि हम ओका कैसे देई। तो टेंशन नहीं, हम व्यवस्था कर देब। कहाँ से तू व्यवस्था करबा? रोज के जौन है 400-500 रुपये पावत हा, उही में रोज घरे के खर्चा बाटे, हमार सर सामान आवत है, कैसे होए कुल? हम ओवर टाइम कर लेब, दिन रात काम कर लेब, ठीक बा? और मालिक से एडवांस पैसा ले लेब, ठीक बा? हम व्यवस्था तोहार कर देब, परेशान ना हो। हम तो कहत अपने नैहर फोन के मना कर दी, कह दी हम आई ना पाओ। अरे तू जा, तोहार मनसेधु जिंदाबाद बना। तू नैहरे एकदम बढ़िया झमकाई जा। चला ठीक है, खाना तू खाए ला आराम से। हाँ। ओकरे बाद फिर अपन काम पे लग जा, हमहू जाई घरे, जानता हाँ। आज हम अपने देवरनिया बोलत रहे हैं। हाँ। तो हमसे खूब लड़िन ही, उल्टा सीधा हमका बोलत रहिन, कहिन हम जौन है बहुत नाजुक है, हमार हाथ गोड़ नाजुक है, अपने घरे कबहू काम धाम करे नाय बाटी, हम काम कई ना पाउब। नाजुक है तो खाना ना खा करे ना। कहे तो, और स्वामी जानता, हाँ, खाना इतना भात मांगत है, कहे दीदी इतना भात से हमका कम जिन दू। एक काम करा जानता हूँ, अगर हम अपने भाई के बोलब, वो बुरा मान जाए, अगर मतलब ओकरे मेहरारू के अगर कुछ बोलब, वो बुरा मान जाए। हाँ। ऐसन काम करा, हम कुछ ना बोलब दुनहु मिले, ठीक बा? तू अपन बोला करा जौन तोके बोले के रहा। काव बोली, हमार एको बतिये ना सुनतीन। देवर तो मान ला ठीक हन, लेकिन देवरनिये बड़ी रद्दीन बाटे जाने, बहुत छहराबादिन मेहरारू हैं। तो बताओ काव करी अब? काव बताई तोका, काव करबा? चला जैसे चलत आई हम चलावत आई जब तक चले, और ना चल पाए तो फिर देखा चाही बाटे और का। देखा, सारी समस्या के जड़ है पैसा। अगर पैसा अंधाधुंध कमाई रहे अपने पास ना, सब समस्या खतम हो जाए। उ त हइये बा, हम इहो कहे हियाँ तक कि देवर जी कमाबो ना करते, तबो उनका हम सब खियावत हई, उनकर बियाह शादी सब कुछ कई देहे, तो देवरानी समझे चाही ना। देखा, हमार जौन भाई बा उ तो समझ ले, लेकिन जौन ओकर मेहरारू बा ना, उ ना समझे। पैसा कहाँ से आओ तो परिवार कैसे चलत बा, उनका ऐसी का? सही है, तू खाना खा आराम से। खाना खात के टाइम कुकुरो बिलारी से ना बोला जाते हैं। देखा, तू जा घरे, हम खाना खाए काम करब, ओकर बाद तब आउब शाम के, जा। चलो ठीक है। हाँ, जा। टाइम से आई जाए, हाँ? ठीक है, जा। चले कहीं आज बाजारे रच के, हमार घूमे के मन करता है, चाट चाउमीन खाए के। संझा का आउब, अगर टाइम रहे ले चलब, ठीक है? ठीक है। आज बिना खाए काम करत रहे ना, हाँ। हमरा चक्कर आवत रहे, जना तू ले चली जाओ खाना। हम समझत रहे, लेकिन काव करी, आज हमार निदिया कुछ ज्यादा ही लगे, खुलते ही ना रही अखिया। ठीक है, जा। ठीक है। जा भाई, शाम का आउब, हाँ? हाँ, ठीक। इतना तेज घाम है, पता नहीं कैसे हो इतना घामे में काम कई लेथिन, लेकिन का करें, पैसा के जरूरत है, काम त करें के पड़े। अबे तक बर्तन नाई माजा है, हे भगवान, रची के देख ले, बर्तनी में इतना झउआ भर माछी छोपी है, भिन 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 करत बा। ई काव करत है छोटकी, रच के देखी तो चल के। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम इतना शासन सहब ना, और ससुर भसुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे। अपने मर्दा कमाई लजाई काहे? तोरे रच को लाज शरम लागत आई हो? मतलब बूढ़ा नाई बाटिन, देश दुनिया छोड़ के चली गई हैं, तो तोका कौनो लाज शरम नाई बाटे? हियाँ मेन रोडे पाए के रिलक्का बनावत यहाँ, पूरे गाँव के मनसेधुअन के आपन पेट, पीठ, आपन शरीर देखावत यहाँ, शरीर के प्रदर्शनी देखावत यहाँ तू, हाँ? तोका कहे रहे बर्तन माजे के, बर्तनों काहे के नाई माजी? ओ दीदी, बर्तनों हम माज देत, लेकिन का है ना, बर्तनों पे इतनी माछी भिनभिनात रहन, घिन्ना लागत रहा ना, हम बर्तनों छूबे ना करे। और दूसरी बात, बर्तनों इतना करिया करिया रहन, चूल्हा पर के बर्तन रहा, अगर गैस पर होत माज देत। अच्छा, जब मेहरारू मनसेधू बैठ के मुफ्त के रोटी तोड़थे, भकोसा दे के तसला भात दाल, तब नाई कहतो कि माछी भिनकत रही। आरी आरी माछी भिनकत रहे, तब ओका हटाए के खाई लेबू। और बर्तन माजे में तोरे घिन्ना बरता है। बस बहुत होइ गया, पानी सर के ऊपर जाता है। अब हमरे तोहरे बीच में अलगौझी होई। हाँ, होइ जाई ना। अरे हाँ, रड़वा तो यह चाहते रहे हैं कि अलगौझी होइ जाए। हे देख रहे। अलग होइ जा, खूब आराम से खा। रड़वा जिन कहे ठीक बाटई। एकर जबान रच के देखा। एकर जबान देखा। जबान के तरनावत यहाँ तू। बहुत सबर करे, ठीक बाटे, बहुत सहे। लेकिन तो मूड़े चढ़ी जाती है। काव सहे ते बोल, काव सहे? जब से आए है, उतरे है डोला पर से, तब से बैठ के खाते तो बाटे, को काम धंधा करे है? हाँ, तो हम तोसी कहे रहे ना, जौन काम करबू, मैं हाथ बटाई लेबै, लेकिन तू कौनो काम करते ना हो, तो का करी हम जाई हाथ बटावे? हम नाई करते, तोहार भतार करता कि तोहार माई बाप आके नहीं हिरस करत रहे हैं। हमरे माई बाप के ऊपर तो जाओ जिन। ना, तू का करबू धाई हमई? नहीं, तू का कई लेबू हमार? तोहार तो बतावा। बहुत कुछ कई लेब, जौन बैठ के हमरा मनसेधू कमाई खाती है मुफ्त के, दोनों मेहर भतार ना, सब कमाई निकाल देबे का जान लहू तू। हाँ, तो हमरो हाथ गोड़ देहन भगवान सही सलामत। हाँ, तो का करबू? चर्बी एक दिन में झाड़ देब, जौन बैठे बैठे चापत यहाँ। का बैठे बैठे चापत है? तू बनाई तो हम खाबे और का? चला, आज घर में अलगौझी हो, चला। हाँ, चला, हाँ, हो जाए, आवा। आवा, तोरे जितना गर्मी चढ़ी है ना, आज तोहार सारी गर्मी हम उतार देबई। हाँ, इतना कौनो बाप के बेटिया में दम ना जौन हमार गर्मी उतार दे। बाप के बिटिया में तो इतना दम बा ना कि तोका खड़े खड़े छीन गवाई दे, जान लहू। हाँ, तो हमरो अंदर बहुत दम बा, ठीक बाटे, हमका ढेर के धमकी जिन दौड़ा। तोरे अंदर दम त है यही बात, अपने नैहरे में काव सीखे, खिलड़प्पन सीखे कि छिर्रप्पन सीखे, दुइये चीज तोर माई बाप तोर घर वाले सिखाए हैं। काहे के तोर भाई पटा रहे का? हमार भाई तोरे लाए रहे? हाँ। तोरे जैसे चुड़ैल के लाए हमार भाई ना रहे, समझू? हाँ, तो हमहू ना जाते कोनो तोरे घरे पटावे केहू के, ओका करे हे का करे। तो कैसे लतवा से ना पूछे, पटाए तो बड़ी दूर के बात। चल हट, जा। चुप रहो, चुप रहो, तोर ना सारी जबान जितना चलती है ना, कुल कैंची की तरह कटवाई देब रह जे। अपन काट ले वहीं। हाँ, तो ये सीखेन बाटे। हे देवरू छिनराहू आटे नदी ग्याड़ू, मेहर गुलम्मा, मुसिक बिलिम घुसा बहरे आवा, देखा मुसटिया तोहर काव करत या, गुड़ खिलावत बिया। काहे के तोर मनसेधू तोर गुलामी नाई करत का? हमार मनसेधू गुलामी नाई करत तोर एक तरह, समझे? का भौजी, का बात है, बताओ तो। देखा देवर, बहुत होइ गयो इतना दिन, ठीक है? तोहार बियाह शादी नाई भय रहन है, तोहका अपने लड़के की तरह पाले पोसे, इतना बड़े करे, तोहार बियाह शादी करे, ठीक है? हम तोहार इतना दिन जिम्मेदारी बहुत उठा लिए, लेकिन अब हम तोहार जिम्मेदारी ना उठाई पाउब। का भा भौजी, बतिया का है, ते हमें साफ साफ बताओ। तोहार जौन मेहरारू हइन बतावा, हमरे साथे ऐसे ऐसे करती हैं। एक तो इनका हम बनाए के खियावत ही, बैठाए बैठाए खियावत ही, तोहार मेहरारू जबान लड़ावत है हमसे, कहतिया चोट्टिन छिनरिन हमका कहतिया। अब ये घर में न चल पाए, बस बहुत हो गया। जाए दे, अबे लड़का है, एकरे वजह से हम माफी मांगत ही, माफ कर, माफ कर दे। बस, इहै बतिया बा। अगर तू एकर गुलामी न करत होता ना, तू आज इतना सर पे चढ़ के तांडव न करत, जाना। अरे भौजी, हम गुलामी नाई करत बाटी, हम ई नाई चाहत बाटी कि दुई भाई में बंटवारा होए, घर में अलगौजी नाई चाहत बस हई। उहै नौबतिये आइ गई है, आज घर में बंटवारा होए, आधा इधर, आधा उधर। काहे तोहर मेहरारू स्वयं चाहत के घर में बंटवारा होए। अरे भौजी, ते बात के ना समझत बाटी। का भौजी ना समझत है ना? का भौजी ना समझत है नहीं? देखत हा, देखत हा। अरे पगलो, तोहे कुछ पता बाटे? भैया कमाई कमाई खियावत हन, हम कुछ कमाई धमाई त ना है। काहे नाई कमाता? का ओकरे बियाह करा, बतावा, अलगौजी होए, अलगौजी होए। चुप रह दोनों। का बात है? देखा स्वामी, अब बहुत होई गवा, पानी सबसे ऊपर जाता है। अब ये घरे में अलगौजी होई के रहे, काहे कि भौजी, ते बात ना समझत। चुप रहो। अलगौजी होए। देख ला, देख ला, अब अहिने तोका दबावत गई। अब देखा, तोका भाई हमार मेहरारू हम दोनों जने पाले पोसे खियाए पियाए बहुत है, ठीक बा? अब जौन मेहरारू हमार कहे वही होए। अरे भैया, बात ना समझत हा, गांव देश वाले काउ कहीं, यहाँ बहुत बदनामी हो जाए। अगर बदनामी के इतना डेरात है ना, तो अपने मेहरी के समझावा, समझा? हमका जिन कहा कुछ। अरे तो यार, तोका हम फरुआ चलाए चलाए, कमाई कमाई खियाई, तोसे दुई जने होई गया है यार, तोरे से शर्म ना लागत? अरे तेरे से काम धाम ना कराई पौती है, भौजी के हाथ ना बटाई पौती। हाँ, ते तो भौजी गुलामी करता ही है। तू का चाहत हो, बतावा? तू का चाहत हो? देखा, इनकर मेहरारू को चाहत है कि हम अलगौजी रहब, अलगौजी होई घरे में तो अलगौजी करवाई। हाथ कह दे। हाँ, ठीक है। देखा, मिलाए करा। जौन तोरे नैहरे के सामान मिला, तू अपने कहती ले लिया, जौन हमरे नैहरे के सामान मिला, हम अपने कहती ले लिया। नहीं, का चाहत हो, हमरे नैहरे के सामान ले लेबू का? तोरे सामाने के, तोरे सामाने कुकुर मूत दे बह जाए तोर सारा सामान, समझे? तोरे सामान न पता न कितना फलानी देख के बैठी है, जाने। अगर हमका सामान ही देखत होत ना, आज हम घर दुआर सब एक कइके ना चलायत होई, समझे? अरे तई का देखे, जौन जौन सामान हम लेके उतरी यही ना, तई अपने नैहरे में आँखी ना देखे होबे, ठीक बाटे? हमका जिन धमकी दे बड़का। तई आँखी देखे के बात करता है, हम आँखी देख के छोड़ चुके हैं, जाने कि नाही? तई देखता है तरस सामाने बरे। अरे छोड़ दे हो तू ना, तो नैहरे से ना ई ठेला, साइकिल वाइकिल ना लेके उतरतू, ठीक बाटे? हमई देख, दुई चक्का पाए, फ्रिज, कूलर, बेड, अलमारी कुल पाए, तई का पाए? एक टूटा पंखा पाए हो, झुक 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 करत है। हाँ, तो हम चाहे जौन पाए होई, लेकिन हम तोरी तरह लड़ंकी झड़ंकी ना यही। ओए ला। देखा, बकवास जिन करा, अलगौजी अगर करे के है ना, अलगौजी कल, ठीक बा, सामान बांट ले। एक काम कर, बाबू के बोलावा। बाबू, ए बाबू, आवा। आई गए। बाबू। हाँ। ई बताओ, तू केकरे के में रहबा? केकरे के में रहब? एंकरे के में रहबा कि हमरे के में रहबा? छोटका के में रहबा कि बड़का के में रहबा? अरे बात का है? अलगौजी आज के बाद घरे में होई गई है। ए दूनो परानी अलग बनाई खाई, हम दूनो परानी अलग बनाऊ खाब। देखा, हम केहू के में ना रहब। बाबू, ई का कहता? हाँ, अरे जब तू सबे अपने में आपसे में लड़त कटत हट गया, तो का करे हमका बोलावत है कि ए, इनके के में रहा, उनके के में रहा। सुना। हम आपन अकेल बने खाई लेब। नाही बाबू। हाँ। एक महीना तू हमरे के में रहबा, हम सब बनाउब खियाउब, एक महीना तू इनकरे कहती रहा, सब बनाई खियाउब। केस एक महीना इनके में, एक महीना उनके में, हमरे समझ में ना आवत बा, का अलगौजी होई गया, हट गया? अलगौजी होई गया है, पूरी जिंदगी तोका बना खियाई ना पाउब हम, जाना कि नाही अकेले। अरे सरन, का जनात बा कि हम खेते के मेड़ यही, धाई यहर काट के फरुआ से धरा, धाई वहर काट के फरुआ से धरा। हैं? बाबू, तू का चाहता है यार? का हम चाहत है? चाहत तो तू सभे यहाँ मारे यहाँ उपाध कई दिए। देखा, ए बुढ़ऊ, खाए खोए खाया नहीं, चला जाए, ठीक बाटे, घर छोड़ के। ए, ए, कायदे से बतला हमरे बाप से, जानू कि नहीं आए? हमरे बाप से बढ़ के ना होई बाटू। तोसे तो बढ़िया तो हमार बड़की पतोहिया ही रही है। तो जब बड़की पतोहिया के लिए चटता नहीं, का ओकर छोटकी पतोहिया अलमाया, जा चला जा। ए, देख ले, देख ले, खेलत ही नहीं है। खेलत ही। ये छोट होई के। आज तक इतना दिन बाबू हम घरे में रहे है, कभो न झगड़ा भा, न लड़ाई भा, न चाहे भा, कुछो ना भा। नहीं, नहीं। परिवार बहुत अच्छे से चला। बहुत बढ़िया। जैसे यहाँ ऐसे घर महाभारत करवावत यहाँ। ए, एको दिन हमरे मनसेधू बना खियाई पाई, जैसे इनकर मनसेधू हम बना खिया जिया खियाए। अरे इनके जीव जान है ये ना के एक का बने के खियाई। हाँ, वो तो समझावत रहे। जीव जान बा। हाँ, लड़ाई बजे तो देख लिया जैसे वो फेंकत हइन, हमका पतंग उड़ावत हइन। फेंकत हइन, वो फेंकत हइन। कामे पर से आई, थका ही, ठीक बा? नहीं, सही है बेटवा। तोका से अलगौजी करे के करे, अगर एक में रहे कोई रहा, ठीक बा? नाही, अलगौजी होए। हाँ, अलगौजी होए, होए। अरे, अलगौजी। तै समझत कस नाई बाटिया, एको रुपया हम कमाए बाटी? बा बैंक में एको रुपया? हाँ, तो का ओकरे बियाह कइ लिहा जब नाई कमात रहा? इनका समझावा। समझावा, ये बहुत समझावा। कुतुर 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 बोलत है। बाबू, इनके बाप के बोला, अब इनके नैहरे भेजे तो। काउ चाहत हा ससुर जी? देखा बिटिया, हम अलगौजी ना चाहत ही, जैसे रहत गया वैसे सबके मिल घस के रहा। तू काउ चाहत या छोटका? दीदी, हमका माफ कइ दे, हम जोश जोश में आके तोहका उल्टा सीधा बोल दे। हम अलगौजी न करबे, अब जितना काम कहबू हम मिलजुल के कइ लेबे। अलगौजी त हमहू घरे में नाई चाहत रहे, हमहू यही चाहत रहे जैसे शुरू से चली आवत रहे वैसे घर दुआर चलाई। हमरे तोहरे में कबहूँ दरार, कबहूँ कटार, कबहूँ झगड़ा लड़ाई होबे न करे, ताकि जैसे गाँव देश आज तक हमार सबके बखान करत चला आवत है, फलनवा के पतोह देखा बिना सास के घर इतना बढ़िया चलाई लेते, वैसे चाहित है कि आजो सब बखाना ही करें, जानू। दीदी, हम तोहर गोड़ो छुई के माफी मांगत ही, अलगौजी जिन कर। देर से समझू लेकिन दुरुस्त समझू, हमरे लिए है बहुत बड़ी बात है, कम से कम तू समझ गयो। भैया, अपने मेहरारू के लिया के जा घरे, ठीक है? हाँ, हमहू जाए भैंसी के कोयर पानी हाँ, जा, जा। ठीक है स्वामी, आ जा तू आराम कइला, हमहू चले भैंसी के कोयर पानी कइ देई। आ घरे में झगड़ा लड़ाई करे, अलगौजी करे, कोनो मतलब थोड़ी न निकलत। काम पर से आए रहे, ठीक बा, थका रहे, लेकिन तोहार से के चौवाल देख के ना हमहू परेशान भए। अरे तो हम का करी, कोनो हमारे अकेले गलती बा का? ठीक बा, जा काम करा। हाँ ठीक है। बाबू जा, हम भैंसी के कोयर ना के चाय लेके आवत ही। हाँ।